आज भूत को हम निकाल कर फेंकेंगे। कोई भी शैतान है, कैसे ना जाए पाएंगे, ऐसे मामूली समझे का? ए ओझा, छोड़ दा। क्या छोड़ूं? ओझा, ओझा। Oh no! No, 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 no! अरे तो महाराज। देखा है इसे। अरे जानू पतोह, बहुत बड़ा ओझा हन। एक्के दाएं तोका ठीक कइ दिही, एकदम टनाटन होइ जाबो। हाँ, तू घबरा जिन, चला। ठीक है। आवा। जानत हू पतोह, हाँ बाबू। ओझा बहुत बढ़िया ढूंढे बाटी। लेकिन सुना, तोका जहाँ जहाँ ले आई जाई, तोका झरावे, आ तू ओझा के मारत हू। लेकिन एक बात सुन ला, ओका मारो ओरो जिन, वो बहुत बड़ा तांत्रिक ओझा है। ठीक है बाबू। ठीक बा ना? ठीक है। हाँ, रच के संभाले रहू अपने आप का। ठीक है। हाँ, ठीक है, चला फिर। आवा पतोह। जितना भूत प्रेत होई, सब भाग जाए लगे। आवा पतोह, बस पहुँच गए हैं। ला, महाराज के लगे पहुँच गए हैं। हे, पारी जवान दे जून। अरे महाराज, महाराज, नमस्ते। महाराज। बैठा, बैठा, बैठा। महाराज। हाँ। अरे रच के हमरे पतोहिया के देख लेता, आज कई दिन से बीमार चला था। रतिया में न जनी कवन भूत एकरो ऊपर आ जात है। खुद तो सोए ना, आ हमहू के सोवे ना देत। रतिया भे उपाद मचाए रहा था। महाराज, रच के बढ़िया से देख लेता। बहुत ओझा के देखाए महाराज, लेकिन आराम नाहीं भवा। शांत रहो, शांत रहो। अच्छा। आप हमारे द्वार आए हैं, भूत प्रेत निकट नहीं आवे जब महावीर जब नाम सुनावे। अरे महाराज, आप टेंशन मत नहीं, ऐसे ऐसे भूत के हम मार के भगाई दी नहीं लाते से। बात करते हैं। महाराज, बेटवा हमार कई दिन से बम्बई में बाटे। अच्छा, अच्छा। पतोहिया का हमें एक देखभाल करे के होत है। अच्छा, अच्छा। हाँ, अरे इसके देख ला बढ़िया से महाराज। अच्छा, देख लिए तहीं, देखे के बा ना। अरे महाराज, ठीक कह दिया। हाँ, तो ये से बोला यार, हम तो भाई देखे के है तो नहीं कहीं तो भाई देख लिया। तो भूत जवन आज भगाई देबे। अच्छा महाराज। हाँ, फीस चाहिए ओकरे लिए, जानते ही है। अरे महाराज, हमरे एक ही पतोह बाटे, हम बहुत सेवा करी अपने पतोह का, फीस चाही जवन लेबा, लेकिन ठीक है महाराज, ठीक है हमरे पतोहिया के। ठीक है, थोड़ा लुगा। अरे हम ओहर करते हैं पतोह, रच के अपन लुगवा रच के यहर कैला। भूत अबे इनके ऊपर तो बान आई, हमका देखत मानू रास्ता में छोड़ दीन होए। जानते हैं ना, बहुत बड़ा तांत्रिक है ये। महाराज की जय हो, महाराज। ठीक करा पतोह। अरे ओझा तांत्रिक बहुत नीक अहा, बढ़िया से झरवाऊ, ठीक है ना? अब मारू ओरू जिन। ठीक है। हाँ, ठीक है महाराज, शुरू करा। हाँ, शुरू करते हैं। हट, पाजी जमान दे जून बेच कर जा, मालिक जमान दे जून बेच कर, मालिक डील धर, पाजी जमान दे, दे, डील धर, पाजी जमान दे, डील धर, दा, डील। हाँ, टेंशन मत लीजिए, भूत को बुला रहा हूँ, रास्ते में है अभी, बुला रहा हूँ, इसके ऊपर सवार हो रहा है। जा मालिक जमान दे, जून बेच कर, मालिक डील धर, पाजी जमान दे, दे, और डील धर। अरे बाबा, कौनो जादू टोना करता है का हमरे पतोहिया के ऊपर? अरे जादू टोना नहीं, जब भूत बुलाएंगे, इसके ऊपर आएगा, तभी तो समझेंगे कि कौन सा भूत है। हम केहू सारन के ऊपर विश्वास ना करे, लेकिन बड़े विश्वास के साथ आई है तोरे लगे। टेंशन मत करिए। हमरे पतोह कुछ न होए के चाही। सब ठीक हो जाएगा। ए, सीधी मुड़ी कर। किस जगह की भूतनी है? हाँ, किस जगह भूतनी है तू? डिहवा पर के अही रे बबवा। टेंशन मत लीजिए, आप हमारे दरबार पर आए, हमारे पास आए हैं। अरे महाराज, ठीक करे, अच्छे अच्छे भूतों को हम जो है पानी पिला चुके। पानी पिला चुके। ए, पानी। चुप पहले, चुप। शांत। जय मालिक जमान दे जून बेच कर मालिक, पाजी जमान दे, इधर पाजी। सीधा। कहीं पर कुछ आवाज आई। अब ला। हाँ? इनका मारे से जान ही न पाएन। पता नहीं कितने स्पीड से मारे से हमार पतोहिया। लेकिन का बताई, अपने पतोहिया कितना हम समझाए रहे। क्या हुआ? कुछ ना। आवाज आई कहीं पर? अरे कुछ ना, कुछ ना। इसका मतलब भूत आ गया इसके ऊपर। हट, पाजी जबान दे, जून बेस ख्याल कर, मालिक डील धर, पाजी जबान दे। जा मालिक जबान दे, जून बेस ख्याल कर। डील धर पाजी। अरे डील धर, धर डील पकड़। पकड़ा एक हाथ, एक हाथ पकड़िए आप। अच्छा महाराज। और उसके बाद अब भूत निकालने चल रहा हूँ, सीधा इसको बाद में कैद कर लेंगे। अच्छा, निकाल के लोटा में कैद के लेबा? अरे यार, टेंशन जिन ला, ऐसन वैसन थोड़े तांत्रिक समझे है, महातांत्रिक। तो जल्दी करा, जल्दी करा महाराज, जल्दी करा। रुक, अभी इसको बाल को बांध देता हूँ, ठीक है? बांधने के बाद भूत आएगा नहीं। महाराज। आज इसको सही करके जाएंगे, आप टेंशन मत लीजिए। महाराज, हमरे पतोहिया के बरवा टूटे न पावे, बहुत बढ़िया मुलायम बार है। टूटे ना। जय मालिक जबान दे, जय कर कर मालिक। कहीं पर आवाज आई क्या? आवाज? अरे शरीर क्यों दर्द कर रहा है? आवाज कहीं पर आई क्या? हमका लागत बा ओझा कुटाई होत बा। दर्द शरीर क्यों कर रहा है? ओ, बाल बांधना था। पूरा आज भूत को हम निकाल कर फेंकेंगे। कोई भी शैतान है, कैसे ना जाए पाएंगे, ऐसे मामूली समझे का? ए ओझा, छोड़ दा। क्यों छोड़ दूं? ओझा, ओझा, ओझा। ओझा, ओझा। अरे, अरे पतोहू, महाराज। अरे ओझा के पिटाई होत बा। चली छुड़ाई, नहीं मार डाए ओझा का। अरे पतोहू, अरे पतोहू। चुप, एकदम चुप। आली रे आली, मंजुलिका आली। अरे बाप रे बाप, हमका लागत बा आज ही ओझा का लतिया लतिया मारे, कचर कचर के मारे। अब हम का करी, तौने बड़ा रहन, तौने बना रहन बड़का ओझा, हम हे तांत्रिक ही। ए, उठ। कहाँ को जाए रे ताई? आए। ए भैया, ओ जा भैया, ए, अच्छा यार भैया, ए भैया, छुड़ावा यार। अरे हम कैसे छुड़ाई? अरे ओझा हम है कि तू यहाँ? हाँ? बना रहा बड़का अफलातून, अबला झेला। ए, हो जाए। अरे बाप रे, आज लागत में ओझा के मारिन डाए का हमार पतोहिया। No, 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 no. तौने पाए रहन बड़का अफलातून बने, ओझा बने, हिम्मत कइ के भूतवा उपरांत कइ देहेस। हम तो कही ठीक कइ दे, लेकिन ठीक करे का, ओझा खुदइ भाग गएन। अरे भैया, एक काम करता, हाँ। जाता हमरे पतोही के देखता कहाँ गई, जा हेर के ले आवा। ए दादा। हाँ। जाई तोहरे पतोही पकड़ लिया। एक काम करा। हाँ। जा, जा, जा। अरे जा। अरे जा, जल्दी जा। लपक के जात हई। अरे लपक का झपक के जा, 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 जा। ओझा के जाए तू लतिया हो जाओ बच्चा। एका नाई जानते हैं, ओकरे ऊपर भूत सवार बाटे, बरम सवार बाटे, धए के चापे ना तो ओकरे लगे जाबा ना। जा, जा।